टप टप टपके पसीना, गजब गर्मी के महीना। ससुरु हमारे पंखा लियाए, ससुरु हमारे पंखा लियाए, बूढ़ा करे जीना जीना, गजब गर्मी के महीना। हेलो, हाँ बुआ, का हाल चाल है? काल फोन किहे रही, उठाए नाहीं पाएन। फोन चार्जिंग पर लगा रहा, घर मा बड़ा काम काज होत है, साइत काम धंधा होत है। हाँ बच्चा, कुल ठीके रहा, बहुत दिन होइ गए रहा, तो तहार हाल चाल नाहीं मिला रहा, तोरे अम्मा के लगे फोन लगाए रहेन, तो वह हाल चाल मिल गए रहा, यही मारे लगाए रहेन। अरे बुआ, का हाल चाल बताई, यह गर्मी होत है, हाँ, कुल काम धंधा होइ गए है, गोहूँ कटाएन, भूसा ढोआएन, यह कुल होत है, और का बताई बुआ, गर्मी में बहुत जिया न रखा है। अच्छा, अच्छा बच्ची, और तुम्हार सास वास सब ठीक है, देवरान जेठान सब? हाँ बुआ, सब कोऊ ठीक ठाक है। बुआ, अउबे तोहरे घरे अउबे, 15-20 दिन रहब। हाँ बुआ, अइबे तोहरे घरे। अरे बच्ची, फोन से हाल चाल लइ लिहिन करो, का घरे अइबू, हमरे पंखा कूलर कुछ हइये नाहीं ना, हाँ, कुल फालतू में परेशान होइ जाबू बच्चा, ये फोन से हाल चाल दइ देवा करो और का अइबू। का बुआ, कहबे तो बतुआत हियो, अपने भतीजिन का 15-20 रोज खवाए न पइबू का? है नहीं तो, हाँ, ये मेर बतुआत हियो। अरे बच्चा, खवाए पियाए काहे ना पाइब, समस्या तो हम बताई दिया ना कि हमरे घरे पंखा कूलर ई कुल नाहीं है, परेशान होइ जाबू, और तो का बच्चा, आइ जाबू तो खवाई पियाई दियब। अरे तब कौन हम यही एसी में रही थे, जौन तोरे हियाँ पंखा कूलर ना है तो हम ना रह पाइब। अरे बच्ची, कौनो बात ना है, समस्या तो आपन हम पहले बताए दिहन है। आयो बच्ची, तब जहिया आवे को तो ये फोन फान करियो, ठीक है बच्ची? ठीक है बुआ, तो रखित है। ए बड़की जीजी। का बात है बुआ, के घूमे जाए के मन है का तहार? हाँ बड़की जीजी, सासू अम्मा से परमिशन ले लेतेन तो जातेन, 10-15 रोज रही आवतेन। जाए दे तू बहिनी, काउ जाबू केहू घरे गर्मी में घूमे टहरे, हैं? अपनो परेशान हो चलो, केहू परेशान करो। कहत तो हमरे बुआ ऐसे रहीन, कहत रहीन, "बच्चा बड़ी गर्मी है, हमरे यहाँ पंखा कूलर के व्यवस्था नाहीं है," ई मारे मिनहा करत रहीन हमरे बुआ। हाँ, जब सामने वाला मिनहा कर दीस है तो ओकर परिस्थिति समझे के नाहीं चाही। जाए वहीं अगस्त सितंबर ले घूम आयो, तब तक देवर बबुआ आए गए हैं कमाई के, बढ़िया आपन जाए दोनों परानी घूम आओ, बुआ के यहाँ बुआ आए है। ठीक है जीजी, जस तू कहत हू तसे करब, का हो जाई है कि नहीं? ये का हो रहा है? का रे छोटकी, ये का हो रहा है? बैठी है ना, का हो रहा है? मने हुआँ हम अकेले गर्मी में ही अपने कोठरी मरी थे, पंखा लिए, ये आराम फरमाए रही है तू। ए छोटका, ज्यादा चेचे चेचे, हमसे ज्यादा उलेरी उलेरी ना घुमा करो, जानी कि नहीं? जब देखो तो चेचे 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 चेचे। हम ही अकेले थोड़ी ना यूज कर रहे हैं, ये बड़की दीदी बैठी है, रोटी बनावत नो यूज करत ही ना। हाँ नहीं तो बड़ी पंखा वाली भाई हूँ। देखा तू बहिनी, हमरे ले पंखा के बहरिए ना है तो कैसे हमारा नौवा ले लिहन? बड़ी भाई दोनों जनी हैं। हम जाई थे अपने कोठरी में उठा के लेके चली जाब। कैसे उठा के लेके चली जाबू? पंखा के हवा खाए के तो हमरे लगे आके बैठा हो। अच्छा, दोनों जनी लड़त ना जाओ, ठीक है? जब घर में एक ठे पंखा है तो जहाँ जहाँ पंखा रहा तहाँ आपन आपन काम लेके बैठा करो दोनों जनी। हाँ, हरदम लड़त ना रहा को कुकुरिया बिलरिया खान। अरे बड़की जीजी, गदहरन के कपड़ा सीत है, कमरा में बैठी, ढेरन के एक बोरा ले कपड़ा होइ गइन, कौनो के सिलाई उखड़ी तो कौनो के चक्ती लगा, कौनो के पैउदा लगावे के है। अब लइ जा पंखा, तो वहीं आराम से बैठ के सियब, हमार मनो लागी, गर्मियो ना लागी। अच्छा, तो एक काम करो ना, सिलाई मशीनिया आपन लेके ई ठाई धई लियो, ए ठाई हम रोटी बनाई थे, ई ठाई मझलियो बैठी है, ए ठाई तू आपन सिलाई मशीन ले आओ, ई ठाई काम होइ जाए, सबके हबे आर लाग जाए। नाही, अब हम फैलावट फैलाए हैं ने तरह कुल्ले, तब का अब बटोर के लेके आए हियाँ हम। तो तहार मने का है कि चली हम तोरे सिलाई मशीन के लगे जाए बैठी, हैं? बहरे चली कोठरी में बैठी हुआ। बताओ, ये बहरे हवा चलत है, जा आपन उठा के लेके यहीं चली आओ। लड़ा ना जावा करो दोनों जनी, जानी के नाई। एके ठेर पंखा है घर में, तुम पचन तो बिल्कुल एडजस्ट करे के सिखबे नाई करत हो। एडजस्ट करे के सीखो तनी भर, लड़ा ना करो हरदम हरदम। ए बड़काई जीजी, एकर मतलब यह तो कि हम छोटे हन घर में तो हमेशा हम ही दबके रही? नहीं तो का हम दबके रहब? ए बड़काई जीजी, हम रोटी न खाब, चाउर वाउर ना खाब, जाने रही हूँ। देख लेहु बड़की जीजी, देख लेहु इनके लीला। कि तोहरे पचन के चली झगड़ा छोड़ाई हम। हे नहीं त तोहरे रोटी बिना नाई चलत। छोटकइयो कहिस हमहू रोटी खाब। हैं, ये गर्मी में बैठ के हम रोटी बनाई, लड़ो तोहरे दुई जनी। तब का बड़की जीजी, हम रोटी न खाई? रोटी बिना हमरो पेट नाई भरत, हमरो पारी आवत है तो हमहू रोटी बनाइत है। ए मझिलका, ज्यादा मुँह न खड़ाओ, ठीक है? अपन पारी होत है ना, देखित है, सबेरे दाल भात उसिन के धई दिया थी, और ज्यादा हमसे बोलवाओ ना। हाँ, हमार पारी आए तो रची रची चली तोरे लोग का गर्मिया में ही रोटी बनाए बनाए हुरी तोरे लोग का हौ दिन आदा मा। है नहीं तो जाने के कतरी सरियारी खाई। ए बड़काई जीजी, हमार ज्यादा दिमाग ना खराब करो, वैसे इतनी गर्मी होत है और ऊपर से हम पंखवा लेके चली गई ही, जाने कि नहीं, हमार दिमाग ना गरम करो। जाओ, जाओ यहाँ से, जाओ, उखड़ पड़ो दोनों जनी। है नहीं तो वैसे गर्मी में अब हमार मूड खराब है और इनके देवरान जेठान के झगड़ा है, नहीं वराई आवत है कभू। अबहिन बना नाई मोटका, इतनी देर होई गई तब ना समगोरी थे। सासू अम्मा बैठ जा, निखारी था, तोरे भरे को रोटी बन गया है, बैठ जाओ खटिया पर। अरे छोटकी, लियाओ पंखा यहीं ठाई लगाई दे। हाँ, नहीं तो खाना खाए बैठी हैं, गर्मी लागत है। का हुआ बुढ़ंचा? यहाँ पंखा यहीं ठाई लगाई दे तो, ना अब बताई था तू हम। ले बुढ़ंचा, लगाई ले पंखा। ये कैसे कर रहा थी रे? करियाई थी कह बीत बुढ़ंचा, सोचत रहन ये अपने लड़कन के फाट पुरान कपड़ा लत्ता सी ले पंखा लगाई के, तो माय पंखासी होई है वह सब बुढ़ंचा नहीं के। यही ठाई मशीन ले आई सी ले, भगवान तेरे बुद्धि नहीं दी है का? दुनिया भर एक मशीन के लगे तेका कपड़ा फैलाया है, तेका लेके यही ठाई सी। अच्छा, ए छोटको, लड़का गोहराई लियो, मझिला गोहराई लियो। हम ना जाब केहू गोहराई, जेकरे भूख लागी ते आई। ला बड़की जीजी दे दे, तनी खा ली तो भूख लागी। ये ना देखो जुल्फिया हो का, अब पंखवा में घुसर के बैठ गइन, हवैये नाई लागे देथिन। ओ मझली, आई जाओ, खाना खा ले, लड़कवन का गोहराई दियो। ला बड़की जीजी निखारो, लड़कवन का गोहरावे के रहन देखाते नहीं ना। सबसे आगे हमरे अइया घुसर के बैठ गइन है कि केहू खवैये ना लागे। ये एक बात तुम्हें बताए रही थे, ज्यादा हमसे कतर कतर ना करा करो, नहीं घींच के एक ठो देबे, वहाँ मुँह मुड़ जाबू। इनके लोगे के तो तनी भर जबान में कोनो हया लाया ना है। बताओ, छोटका मझिला हुआ तुसे एक पॉइंट बड़ी ना, आई भी कैसे बोल दिया थी? धइ के कूट दिया, ई कौन बोली हुआ? जौन हमरे नानी लोग सीख के आए हैं, वह ना बोली है, जौन उनके माई सिखाए हुई है। हम कही तो बुढ़ंचा जौन लड़ाई हुए, हाँ, हमरे माई दादा तक ना जावा करो, हमार हाड़े मांस सुलगे लागत है, जानी कि नहीं? एक परी खून हमरो कम होइ जात है, जानी कि नहीं बुढ़ंचा? अच्छा दादा, लड़त ना जा, हम खाना निकाली थे, खाओ। ए बूढ़ा, अपन चुरक्का पुरक्का वैसी कराओ, जाने कि नहीं? ए बूढ़ा, हमरे लंग चुरक्का पुरक्का अपन ना आवे चाहिए, जाने कि नहीं? हरदम देखो, हरदम थरी हम जैसे चुरक्का अपन डाल दी हैं। भागो तोहे दू जनी, हम सबसे किनारे बैठी, तब तो हमार चुरुक्का पुरुक्का ना आई तोरे लगे। अब तो कोनो परेशानी ना है ना हमरे चुरुक्का पुरुक्का से। जब नहीं संवार जात है अपन चुरुक्कवा, तो बूढ़ा कहने बरवा कटाए देती हूँ। हाँ, अब हम बुढ़ापी जवा चली, हैप्पी कटिंग बाल कटाई। सही तो कहा थी मझिलकिया, बरवा कटाई ना डरती हूँ, गर्मी में कौन फायदा चुरुक्का पुरुक्का रखा है। ये बड़को, ज्यादा तुमसे फालतू बात ना करो। आज के बाद हम बताई दी थे, चाहे जेकर नंबर आई खाना बनावे के, सबेरे रोटी सब्जी बनी, संझक जुनी दाल भात बनाई। जाने के नहीं, सबेरे सबेरे दाल भात नहीं बने के चाहिए, बताई दी थे का हम। हाँ बुढ़ंचे, इतना गर्मी में सबेरे सबेरे ये का नादा रोटी का दिन के चपाई पाई तोहरे पचन का। ए मझिला, आखिर हमहू तो मनई होई, हमहू तो रोटी बनाए हैं। नियम सबके लिए बराबर रही, ठीक है? जौन मेरे बड़की रोटी बनावत है, वही तरह सब कोई बनाई रोटी। खाए लिए तो जाओ, हमरे मुड़े पक पकाओ ना। अबे केकर फोन फाटे पड़ा है, लाओ तनी देख ली तो। हाँ बिटिया, बोलो। हाँ अम्मा नमस्ते, का हुआ जात है? कुछ नहीं बिटिया। ए अम्मा, गेहूं वहूं कट गया है ना, आज सोची था बड़ी गर्मी हुआ था, चली आई वहीं। हाँ, सुने हैं तुम पंखा लिए हो। हाँ बिटिया, 2000 के तेरे बड़को गइन है, पंखा लेके आइन है। ये कट्ठा पंखा घर में हो खातिर लड़ाई होत है, ये तो और बहिना बाटे देत हिन। तो हे अम्मा, का कही थे, गेहूं कटिन गए है, तब हम चली आई लड़का होरिन का लेके अपने, बहुत गर्मी होत है हमरे ससुरे, एसी पंखा कुछ है ये नहीं, नहीं यही मारे। अरे बिटिया, तोर घर दुआर आए, हम पीछे जाए के कोनो जरूरत है? आती नहीं, जब ले मन करे तब ले रहा यहाँ। हाँ तो अम्मा ठीक है, संझा भरे अम्मा ना आई जाए थे, लड़कन का चली तैयार के लिए अम्मा, राखी थे फोन। हाँ हाँ, काहे नहीं आओ, ये बूढ़ा कहीं ना गर्मी में एक झउआ रोटी पात हो, 10 ठो आपन लड़के लेके चली आई हैं और पूरा दिना परात भर पिसान लेके रोटिये पाथत बीती। सब तैयार पाए हैं गर्मिया में। ए अम्मा, के बोलत है? जनतिउ नाहीं, तहार दुइनो भौजइये हुए, कुकुर बिलार खाइन लड़ा करत हिन। आओ, आओ। देखत ही छोटकी, हमरे लोग का पंखा का हवा खाए ठिकाने नाहीं, और ये हवा खाए खातिर अपने बिटिया के बोलावत हिन। ठीक है अम्मा, धरी थे फोन, संझा भरे ले आई जाब। चंपा बिटिया के हमरे फोन रहा, आवे खातिर कहत हिन, हम कहेन चली आओ संझा ले। का हो बुढ़ंचो? हाँ, हमरे लोग का पंखा के हवा अटबे नाहीं करते, चंपा चमेली यही हवा खइहैं पंखा के, लड़ झगड़ करे, उनके खातिर पंखा मंगावा गया है। मना नाहीं कह सकत हू? हमार बिटिया आवे खातिर कहत ही तो मना कर दी का हम? अभी हमरे बुआ के फोन आवा रहा, बड़की जीजी सुनी, हमरे बुआ से कहन लावा आई घूमी जाई, तो हमरे बुआ खट्टे मना कर दीहिन है कि का गर्मी में अइबू बच्चा, तुहू परेशान होबू, अरे हमहू परेशान करबू, खट्टे मना कहीं नाहीं दीन सकत रहो तू। हमार बुआ कहे हमरे यहाँ पंखा कूलर नहीं ना, ना आओ बच्ची। हाँ तो तोरे बुआ के यहाँ पंखा कूलर ना होई ना, हमरे यहाँ है, हमार बिटिया आई। सही बात है, ननद रानी आवे कहत हिन तो बिना करत तो नहीं नीक लागत है। अब कौन जरूरत रही का बतावे के कि हमरे यहाँ पंखा आवा है? जौने दिन से पंखा आवा वही दिन से फोन लगाए लगाए जैसे सवर बहदैया लुटावत हिन बैठ के बुढ़ंचा। गैस भराए दिहू। हाँ, हम रोटी भर ना पाथ पाई चूल्हा पर, तोरन के जवा भरे के लड़कन के खवावे का। हाँ, पराता लेके बैठ जाए के परी, गैस भराए देबू तबे रोटी बनी, नहीं ना बनी। कैसे ना बनाई हो? बड़की ना बनावत है? हाँ, इन्हें गैस भराए दी तब खाना बनाई है ये। है नहीं तो जैसे अपने नैहरे गैसे पर जिंदगी भर खाना बनाई ना है। ए बुढ़ंचा, हमरे नैहरे वाले अमीर हैं, तोहरे अस नाहीं कि लकड़ियों खाखर जलाए जलाए खाना बनाइब। हमरे यहाँ गैस में खाना बनत है। हम खुदे अपने नैहरे में गैस में खाना बनाएन, कतौ चूल्हा तो देखबे नहीं करे, यहीं आन तो चूल्हा और कंडा देखेन है। अहो, त का मने उड़े जैसे जैसे उड़ पाओ, जे तोहे देखे ना हुए, हम जैसे तोरे नैहरे जाके देखे नहीं है, बड़ी तू गैसे पर खाना बनावत रही हो। हाँ, हररहा और कुल बीन के लेके आए के बारत रही हो, झोंक झोंक यहीं बनावत रही हो, हवा हारी चलत रही, हमसे आए के बड़की मैडम बनत ही ने।